हाँ प्रभु, सीता पाइ गई, आवा। अरे हनुमान, पाइ गया है सीता के? अरे बस बस, हम अउते ही हई। का? पेड़े के नीचे बैठा है? अरे बस, हम बहिनी लक्ष्मण के लियाइ के आवत हई। ठीक बा। सीते! बाबूजी! अरे सीते, कहाँ चली गऊ? बाबूजी! अरे भौजी, काल भैया रतिये से पगलान हैं तोरे बिना। कहाँ चली गऊ? अरे रहू, कम से कम भैया तोहका देख के जियत त रहेन। भौजी! सीते! भौजी! राम भैया, हम ऐसी एक्को कदम आगे ना जाबे, हम बैठब सोहतात ही। अरे लक्ष्मण, अबे सोहता जिन, चला पहले सीता क हेर लेई तब चला। अरे भैया, मारा पूरा जंगल घुमा के धई देहा, सीता भौजी का तो पता ही नाहीं चलता है। यार लक्ष्मण, तू बहुत खराब है, माले से मिले बिदे रातै क उठत रहे, 500 किलोमीटर पैदल चला जात रहे, हाँ, और ये सीता क ना हेरवाई सकत है। अच्छा, पोलिया हमार जिन खोला, चला, चलत ही। चला। सीता! भौजी! प्रिय! भौजी! भौजी! सीते! लक्ष्मण! हाँ भैया। बहुत थक गए यार, अब चला ना जात बाटे। रुका, हनुमानवा के फोन लगाई थे, आवे रच के, के जान सीता खोज कराई दी जल्दी से। हाँ, हाँ, हाँ भैया, लगावा ओका, जाए उड़ के जल्दी पता लगावे। रुका, बहिने लगावत है। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल यार हनुमानवा बहुत हरामी बा यार, जब देखा तब माले से व्यस्त रहत है। सरवा हनुमानवा बहुत छिनरा भैया। रुका यार, फिर से लगावे दे। हेलो, हाँ हनुमान, अरे आवा ही जंगलवा में बाटी रचिक, हमार मेहररुआ हेराई गई सीता। हाँ, हाँ, आवा, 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 तब से हम यहीं बैठ सोहतात ही, आवा, आवा। बैठा लक्ष्मण, बैठा, हनुमानवा आवत बाटे। बैठा, हाँ, ले फोन, बैठा। सोहताल तब से। आवे द हनुमान के। का राम भैया, तू झूठै सीता के पीछे पड़ा है, कौनो दूसर माल ना पटाई सकते? अरे लक्ष्मण, दूसर पटावे के बात करते हैं, दूसर त हम पटाइन लेबै, बराते जाए थे, समझ लो मालिक हमरे पीछे लाइन लगी जात है, लेकिन सीता के हेरब जरूरी भी ना, अगर ना हेरब तो घरा जब लौट के जाब ना, कैकेयी माई हमका चपबो करी, कहीं सीतवा के हेरवाए दे है, यही बिदा हेरत ही। अरे हनुमान, तुहूँ ऐसे कूदत है, हमार से तो वहाँ गांड फाट गई रही। अरे प्रभु, डराव मत, हनुमान है। अच्छा, अच्छा। जाना भैया, हनुमान आइ गए हैं, चला अब हेरा जाए। चली तब। चला। अरे प्रभु, 10 मिनट रुका जी, सोहताई ले। मियाँ खलीफा लगा अच्छी देख के गरमाई जाई, तब चली मौसम बनाई के। अरे हनुमान, तोका हियाँ बोलाया है अपने मेहरारू क हेरे बिदे और तू हियाँ मियाँ खलीफा देखे बिदे लगा है। चला पहले हमरे मेहरारू क हेरवावा यार, चला। हाँ प्रभु, चला। हाँ, चला, तोका मियाँ खलीफा का सनी लियोनी से भेंट करवा दे, चला। अरे प्रभु, हमें कंधवा पर तो चला उड़ाए ले चली। अरे हनुमान, तू इतना बॉडीगार्ड ना ही है, जैसे बाटा वैसे चला, चला। प्रभु, तोहार मेहरारू बहुत हरामी, छुट्टी दे, हम छुट्टी हेरवावल बहुत। का करी हनुमान, हमार मेहररुआ तो है क्यों, अब ओका हेराउक तो पड़ी बाबा। हनुमान। हाँ प्रभु। हमसे थक गए है, अब चलते ही बैठ सोहताई। जा तू सीता मैया के पता लगाया, अगर पाए जाए तब फोन लगाए बताए दे, तो हमसे आउब ना। ठीक प्रभु। जा। आओ लक्ष्मण, बैठे सोहताई ली। ठीक भैया। अरे सीता माता, तू यहाँ बैठी हो? तू के है बानर? सीता मैया, हम हनुमान है। रुका, प्रभु लगे फोन लगावत है। हाँ प्रभु, सीता पाइ गई, आवा। अरे हनुमान, पाइ गया है सीता के? अरे बस बस, हम अउते ही हई। का पेड़े के नीचे बैठा है? अरे बस, हम बहिनी लक्ष्मण के लियाइ के आवत हई। ठीक बा। लक्ष्मण, आवा आवा, सीता मैया मिल गई ना, आवा, चला, आवा जल्दी, आवा आवा आवा। अरे सीते, तू हियाँ बैठी हो, तोका कहाँ कहाँ नाई खोजे हम। चला जल्दी चला, तोहरे बिना हमार जान निकला जात रहन। चला सीते, चला चला, चला हनुमान, चला। हाँ, चला प्रभु। आवा लक्ष्मण, चला। चला भाई, चलते। प्रभु श्री राम की जय। प्रभु श्री राम की जय। प्रभु श्री राम की जय।